आंगने मई बैठी हैं भौजी ता देवरू से अरज करई, देवरू से अरज करई हो। देवरू आजी मोरे छठिया बरहिया, ननदिया लाई आवउ, ननदिया लाई आवउ हो। देवरू आजी मोरे छठिया बरहिया, ननदिया लाई आवउ, ननदिया लाई आवउ हो। अरे एतना बचन सुनी ननदी तौ घोड़ा चढ़ी आई, तौ घोड़ा चढ़ी आई हो। भौजी लेबई हम काजर लगवाई, चुनरिया तोहर लेबई, तिलरिया तोहर लेबई, कंगनवा तोहर लेबई हो। भौजी भए बाटई हमारे भतीजवा, हरवउ हम लेबई, हरवउ हम लेबई हो। अरे ललका, तू यहरिया का करत रही हो? अरे हमारे जीजी, हम पतेड़ी काटत रहन पाटू बाबा महिया। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे बपई पाटू बाबा वही बगियवा में बैठ के वो गारी दियत रहे कि तुमसे काव कही, भवानी परई जाए जाओ ललका। मारी तो नाक पूछ काट लिहू भला भे नहीं कहे। हो स्कूलवा बैठा गरियावत रहे। बहिनी कहे के नाई चाही, मन के गन्ना झुरान रहा, बहिनी बहिनी जल्दी आए। औ कटत रहा, औ कुल गाँव के मेहरारू बोझ बान्हि बान्हि लइके गई। औ पाटू बाबा बहिनी, ऊ गारी दिहिन हा, ऊ गारी दिहिन हा कि तुमसे का बताई। दांते के तरे अंगुरी दबाओ हमार बहिनी। हई जाओ हमारे जिज्जी, लूटे वाले लूट खाए के लइके चला गए। जानी हो जे यही गारी गुआ कहिया करे कि गारी दिहा, गारी दिहा ते वैसे ही रही जाई हमारे जिज्जी हो। बड़की अम्मा चलो घरे, हमें भूजा दे दो चबाई लेई। अरे जिज्जी, ये ना फिर ले आयो, फिर ये साथे साथे चले लागे। काव कही ललका बहिनी, उहे वाली हाल है, खाए बिना रह न जाए, पेट फूले जीव जाए, जानियो। भले होई गा बंटवारा भी, कहे के नाई चाही बहिनी, कहो ना हमरे घरे, ठीक है। ये हमरे पीछे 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 लाग रहा थे, लाग रहा थे। हाँ बहिनी, कहूँ रुपया दे दियो, कहूँ बिस्कुट खरीद दियो, कहूँ नमकीन खरीद दियो, और बहिनी कुछ धरे उठाए रहो तो वो ये खाए के मंगी है, अपने महतारी के लगे नहीं जाई है। हाँ। हाँ जिज्जी, हाँ, उ तो हइये। अरे, ई बताओ, यहाँ काव करत रहिउ बैठी कहिया? इहे आए रहन तोहरे बड़े जने खरती खाना लइके। जानू, खाना खाए लीन है, अउ कहित बाटे बहिनी सरसोईया एतना गजर मजर के फुलान है। रहै दियो ना, वहाँ मा कर हरियरा उखारौ, ना उखारौ, लेकिन नाई मनते तोहर बड़े जने। बड़े भी नौखा उठ के आए हैं बहिनी, अक्को बोझ नाई उखारिन। जानू, काव कहत है कि अरे मोट मोट पेड़ होई जाई, उखाड़ लियब तो। जाने हो ढेर कुले सरसों हुई। हम कहन रहै दियो, परा रहै दियो, जौन जान गए बहिनी फर फुलाई गए तौन रहै दियो, लेकिन नाई मनते हुए। कचुआई दीन, एक्को तिरी नाई, कहे नाई चाही पर्ची आ है गन्ना के। अब इनके इतना पहुँचान नाई है कि छोलवाई दिए, पर्ची है वापस कई दीन। जाने खाली बैठे बैठे खाए जानत, हमरे झिनकू होते बहिनी तो सारा गन्ना काटी धरते, मजूर अजूर ना राखे परत। और पाँच ठई मजूर राखे ना बहिनी हो, तो वही लगे जाए हमार गन्ना के पर्ची लदा है, नाई तो लदी ना पावत। अरे जिज्जी, अपने गाँव में एक ठो बात नहीं सुनी है? कौन बात बहिनी? जरा जाए हमसे क्यों, कौनो जिंदगी नाई, कौनो बातचीत बतुआत है ना हम जानी। यही गाँव में अपने रही था बहिनी, लेकिन यह टोला के बात वह टोला चला जाई, वह टोला के बात यह टोला चला आई, लेकिन अपने गाँव के मेहरारू केउ हमसे ना बताई है कि हाँ बड़की जिज्जी ऐसो बात ही रहा। तू ही बताई देत रही कि तो दखिनहा बताई देत रही, ऐसा ही दखिनहा के मुँह फोला है। अरे जिज्जी, मंगरू, मंगरू अपने मेहररुआ के बहुत मारिन है, हाँ, और मंगरू के दुलहिन जिज्जी, बूढ़ो गरियावत ही लहला पीट पीट, अपने नंदियो गरियावत ही, और टोला पड़ोसी गरियावत ही जिज्जी, हाँ। जानो, खात रही जिज्जी उ गुलमंजन, ठीक है, अब यही हुआ, खात रही, का खाए दिहे हुआ ते का होई गए रहा। जिज्जी जुकाम पकड़ लीस ना, काल सजवा गन्ना चुही ली हम जराई जाए। और जिज्जी तब से वो हमरे सुर सुर पकड़ लीस। अब जिज्जी राती में वह 2 बजे हमार जिज्जी हम सोई रहन। और हमरे ई पिंकिया कहिस कि अम्मा हमरे ठंडी लागत है, कौरा जार दियो। तो हम कहन भौजी नहीं कहे वहीं रात है, वो जराई जाए गरियो निकल जात है जिज्जी। हम कहन वहीं बहिनी रात है, तुहे कहाँ कौरा जार दी, हुआ जब ही नौखा। अब जिज्जी हल्लम गुहार हुए लाग, हम कही का होई गए। तब मने जब निकरेन बहरा कांपत रहन। हाँ बहिनी, तब का भय? अरे हमार जिज्जी अपने मेहररुआ के बहुत मारिन है, बहुत मारिन है। अरे काहे के नाई चाही जिज्जी, वह वाली हाल है। ठीक है कि जेकर जेकर दुनिया हंस डारिस, ते ते हंसत है। हाँ जिज्जी, अब भाई का जनी कान का बड़के घर के बात, मंगरू घर के बात मंगरुए खियाँ जनिहैं, हमें तो पता है नाई बहिनी, उड़ती खबर हमहू सुने रहे। कहे के नाई चाही बहिनी, मंगरू कम्मो कम नाई है। हाँ, जानू जैसे देखो, अब न तोहरहियस न हमरहियस, जैसे तू पतोही हो, तुहे घर के चौका बर्तन करे का, खाना पानी बनावे का, कपड़ा लत्ता धोवे का। बिटिया है, आपन घरों काम करवाए लिहिस, आपन बहिरो काम करत है, चार ठो गोरू है, वह देखत है, बूढ़ा है, लड़का बच्चा खेलावत ही, आपन आपन काम सबका करे के चाही। तो ऊ एको काम नहीं भीतर करत ही। हाँ, और जानो मंगरू आए है, तब मंगरू से झगड़ा करत रही, कहत रही दकाई कौने फोन में बतुआत है, वैसे उड़ती खबर हमहू सुनेन। हाँ जिज्जी, हाँ, तब जानो वही रोटवा पहिया बतुआत रहे मंगरू केहू से, हियाँ केहू फोन आए रहा हमारे जिज्जी कि दकाई काव बपई, हमहू नाई जानत रहन। तो उ सझवै से झगड़ा वन के हुआ था। अब रतिया कहूँ गराई होइगा मारपीट हमार जिज्जी। गाँव के मनई जुटे जनती नाई, चार मुँह हुआ था बहिनी हो जिज्जी। ठीक है, केहू कुछ कहिहैं, केहू कुछ कहिहैं, जनती नाई। ठीक है, अपने गाँव में बड़ी अंधियर हुआ था जिज्जी, अपने गाँव जैसन हम तो केहू गाँव नहीं देखेन। ठीक है, सबसे बिगड़ाइल आपन गाँव है। हाँ, तब का भय? तब का, सब टोला पड़ोसी जुटे, कहीं नहीं या दादा, लइका आहा, दूसरे के बहिन बिटिया मारा था, वही का बहुत सबके पंचायत आवत है। हैं, हमरे बड़ी गुस्सा लाग। हाँ, हम कहें देखो भाई, आपन आपन काम सब करो, झगड़ा ना हुए घर में। हाँ, सबके चार ठो बाटिन, और केहू के हंसी हंसारत नाई करे के चाही। बिटिया पतोह दकाई कैसे मिल जाए, है कि नहीं? हे सुलासा, हे, हे सुलासा! अरे हो लो जिज्जी, हो लो, बूढ़ा हमार बुलावत हैं। कहूँ जो जिज्जी 5 मिनट का खड़ी होई जाओ ना, तब इनके जैसे दुरकुच्छी लाग जात है। अब देखो पतियड़ी काटे आए हैं, एको मुठा हरियरा नाई है जिज्जी, सोचन तनी भर उखाड़ ली सरसों। हाँ, ऐसे चिल्लात ही, हे सुलासा, हे सुलासा। अब इतना गुस्सा लागत है जिज्जी कि काव कही। काव कही बहिनी, जुगै जमाना नाई वही मियर का है हो कि पतोहे के लगे केहू बैठे उठे दियो। जानी जुगै जमाना नाई तो डरात होइहैं।